Good morning sir. Good line sir. Good line क्या है बेहुदे? खड़े होकर नहीं बोल सकते हो? गुड लाइन क्या है? Good morning sir. Good morning, good morning. बैठो सही से कम से कम। Good sir, good sir. बैठो ना भाई। इतना संस्कार सिखाओ तो सबके सब बेकार है। कितना बेहुदे, बेहुदे। अरे, अरे। देख लो, मुझे नहीं ना। इसको भाई तोरी जब करी है तो है। पढ़ाई लिखाई में नहीं तेज है बस ही में। और राम दुलार कहाँ गए? कुर्सी उर्सी हियाँ रहे क्लास में कि नहीं? ओ, पंडित जी आजो ना आए रहे, कलो ना आए रहे, छुट्टी पे यहाँ। आज आए हैं कि नहीं? अबे ना आए। राम दुलार, कहाँ हो? ए राम दुलार। हाँ गुरुजी, आए, आए। आज थोड़ के लेट होइ गया ही। पैसा पहले चला आवता, कुर्सिया के लाए? कुर्सिया कहो, तू सबे कुर्सिया ना ले आया? अरे तनख्वाह तू लेता, कुर्सी हम सब लगवे, हम सब आपन जा कुर्सी लेके आओ पहले। बरे, कुर्सी लावे बरे। बुढ़ा गया, लेकिन एको पैसा के सहूर ना होता है तोरे। ए, करिए करिए लगाए हैं गुरुजी, कुछ का भा इनके अखिए में? आवे तो पूछी बताई। बुढ़ाई जाए। रखा खोपड़िया पे रखबे का? देखा था गुरुजी, इनके रखे के सहूर ही ना बा। अखियाँ में तोरे का पेले बाटे, एक चश्मा लगाए ले है यार। गुरुजी, हम एक बात बता दें। क्यों के ऊपर कुर्सी गिराता है, मुँह रखे बाकी। गुरुजी, हम एको फीस उस देब ना, इनका रखे है तनख्वाह, हमसे सबसे फीस लग देत है। गुरुजी, जनता है कि अखिए खोला यही। अखिए ना खोला दिखाई पड़त। ये सब आज पहले से बैठ गया। हाँ, ई कुर्सी अरे, हम तो फीस देते हैं, तो उबे नहीं पढ़े, बतावता। लड़के परेशान ना करना, मुड़े पे रखे जाता है। ले गुरुजी बैठे। अरे यार, कुर्सी पे बैठ। का भा गुरुजी? राम दुलार, कहाँ आदत सुधरे ना, कुर्सी उल्टी सुल्टी लगा दिया जहाँ। गोड़वा हथवा तोड़ डवैया है का तू? ऐसे, ऐसे गुरुगो जी यहाँ ऐसे। कुर्सी सही, बेटा तू कुर्सी सही करा। इनका कई दिन भा अखिया खोला है तो कई चश्मा कब उतरबे? अरे, होइ गए एक हफ्ता खोला है। तो चश्मा उतार के आवा। नहीं, तनख्वाह सनख्वाह तो है मिले ना, तनख्वाह तनख्वाह चिल्लात रहत है। तनख्वाहिया तो ना मिलत गया है। तनख्वाहिया यही सहूरे तो तनख्वाहिया दे दी। तनख्वाह नहीं है। 4 महीने से रुकी बे। पूरा का गिरावत है। अच्छा, जा तू पानी लेके आओ पहले तो, मूड खराब कर दिया है। जा जल्दी से पानी लेके आओ। इनका सब एक पढ़ाउबे गुरुजी? हाँ, चलते पढ़ाओ। कथा बरे फीसिया देत ही, देखे बरे हियाँ आई थे। पढ़ा फिर। चलते ही पढ़ाई, पढ़ाई है के। शुरू करा। बेटवा तनी पेन लावा तो, हाजिरी बोली। हम तो आपन पेन देब ओब ना गुरुजी। अरे लावा बेटवा तनी के हाजिरी दई देत ही। हमें बाबू रोज रोज बिगड़त कहत हन पेन लइके, ना खरीदब तोहका। काहे का? स्याही चुक जात है। अरे लावा, बने बाबू भेज दे। दे दे, पंडित जी के पैसा बहुत महंग बा गुरुजी के। फीस उस जमा करबे ना करबे समय से, कहाँ से देब, सबका देन के रहत है। आ जौन लेहे रहा गुरुजी अगले महीनवा में। का हो? फिसिया? फिसिया ये कहाँ जमा करें तू? फिसिया कहाँ का भाई? ये कई दिन पढ़ाई नहीं आवत है। ये टमाटर लगावे, आलू बोवे, धनिया बोवे, ये सब करत है। कल्लू। हाँ, 5 सेंट सर। 5 सेंट? ये का बा? हाजिरी बोले के तोरे सहूर न होए? इहे तो बोला जात गुरुजी। प्रेजेंट बोला जात। हाँ, प्रेजेंट सर। हाँ। मटल्लू, मटल्लू। हाजिरी बोलबो। लल्लू। आए सर। आए सर? ये क्या है? अरे आई। नौनक साथ साथ कपड़वा पहने लागा है नौनक तरह। बहुत धरे रहे गुरुजी, आज पहिल, पहिल, पहिल आए ही। हाँ। हाँ। बैठा, बैठा। बैठी? हाँ, बैठा। झल्लू। गुरुजी देखा खोदत है। हाँ यार गुरुजी। तो का नौना लिख दी थी यार, समझ में ना भाई। मल्लू। ना यार, छुट्टी पे हाँ गुरुजी। कहाँ गए न सब? आवत ना है बराबर। गुरुजी, वो दोनों जने गा हाँ ससुरारी। बिना बियाह के? अपने नाही, अपने भैया के, अपने भौजी के नैहरे। अबे तो कहा ससुरारी का नैहरे चला गए? अरे मतलब अपने भौजी के नैहरे का, अपने भैया के ससुरारी। अच्छा, का बड़ा शर्मा के बोला था ससुरारी। हम कहे गुरुजी से बता दी, देखी। तू सबने इतना बेहुदा हो गया, आदत ना सुधरे तो। का भा है गुरुजी? I am student. Student तो का सबको गोदी से मारे होता सही हुआ। का भा है गुरुजी, पढ़त वही? हमेशा करत रहा था। होई ये सबका हाजिरी ने? हाँ, होई गई गुरुजी। गुरुजी, हमरो लइ लिया। तो हाँ, का लइ ली? आए हाजिरी है। हाजिरिया तू प्रेजेंट आ, तो हाँ, वहाँ प्रिंसिपल के रजिस्टर में लागत हाजिरी, हियाँ ना लागत, हियाँ लड़कियन का लागत है। अच्छा, हम कही सबको लेता है तो हमरो लइ लिया। यार, तू सुधरबे ना राम दुलार, तोहार आदत इतनी गंदी कि लड़कियन के सामने उल्टा सीधा तू बात करा था। अरे, हाजिरी ये हाजिरी कहा जात है सर जी, हमरो हाजिरी ले ले, ले ले, ले ले, तू चिल्लात है। अरे, तो गुरुजी जनता है, बुढ़ापा उहे लेत रहे, त हमहू कहे कि हमरो ले ले। तो हाँ, प्रिंसिपल के ऑफिस में लगा रजिस्टर भाई, क्या हाजिरी होई क्या? महीना में 3 दिन आवत है, ओकरे बाद में यहाँ डिस्टर्ब कर रहा थे। जा जल्दी, हाजी पानी तोसे मंगा रहे, पानी लेकिन नहीं आया, ले देव चला आया। जानता है गुरुजी, पनिया गए है और कौनो गदले यही गए है, इनरवा में है बल्टिया और वो निकारत रहन पनिया, बल्टिया उबहनिया सब वहीं में टाए गए। अच्छा जा तू अब पढ़ावा जा लड़कियन का। जा। जेका जेका जौन काम मिला है, सबको अपन काम करत जा, ठीक है ना? ठीक गुरुजी, बिल्कुल। लल्लू तो बहुत ज्यादा इंटेलिजेंट बना था ना, कहा था, "I am student." का भा गुरुजी? एक ही क्वेश्चन बतावा तो, बहुत दिमागदार रहा तो। फंसाइन गुरुजी का यार। कौन क्वेश्चन है गुरुजी? अरे बस ऐसे छोटा सा क्वेश्चन है, दिमाग वाला क्वेश्चन। दिमाग तो घरे दई के आ रहे, लेकिन बताओ गुरुजी, तो क्वेश्चन पूछा गुरुजी। कहा तही। कहा गुरुजी? मान ले। मान लीन। समुंदर है। समुंदर है। समुंदर के बीच में नींबू के पेड़ लगा दी। नींबू के पेड़ भी, हाँ। समुंदर के बीच में नींबू के पेड़ लग गा। अच्छा, ठीक है। ओमे नींबू फरा है, बताओ तोड़े कैसे जाबे? समुंदर के बीच में कैसे जाबे नींबू तोड़े? बताई गुरुजी? बताओ। चिड़िया बन के। चिड़िया तो है हुआँ बाप बना के उड़ाई है। तो का नींबुआ पेड़वा हुआँ आपके बाप लगाए के आई है का? बहुत बोले तमीज नहीं रह गया है। वैसे क्वेश्चन में पूछा था गुरुजी। क्वेश्चन ओकर सोचे समझे चाहिए। कल्लू तू खड़ा हुआ तो दोहा काठी सुनावा तो आज। कबीर दास को सुनाई गुरुजी। सुनाओ बेटवा सुनाओ। पेनिया धाई दे का? ऐसी वाणी बोलिए, हाँ? तुरते झगड़ा होय। हाँ। ओसी झगड़ा ना करा गुरुजी, जे तोसी तगड़ा होय। हम ओसी ना करब, लेकिन तू बैठ जा, एका तू ध्यान देहा। जौन झगड़ा स्कूल में करत रहा। का कहा? अच्छा बताए तो। का कहा? तोका थोड़ी कहा था हम। तो? बैठा बा। बैठ, बैठ। अब भाई बताई फिर हम। चला खोल खोल दिखावा जा अपन केहू। अरे बैठ जा, ई का दिखावा था? गुरुजी वैसे क्वेश्चन में करत हा। हम कहे खोल खोल दिखावा जा अपन जौन होमवर्क कल दे रहे हो का? अरे ई सारा का दिखावा लागे? का हुआ, गुरुजी होमवर्क दिखावा। बैठ, बैठ, बैठ। गुरुजी जौन जौन क्वेश्चन करत है। ले देखा गुरुजी। ई का देखा, एमे का दिखाता है? जौन दे रहे होमवर्क का दिखावा। कहाँ बा? वही बा गुरुजी। होमवर्क काहे पूरा ना करे, कहाँ करे हैं? गुरुजी, चला गए रहे नेवते। नेवते खाबे तू? पूरी से पेट ना भरत तो है। इनके पेट ना भरे गुरुजी, बहुत पूरी खात हैं, बिना नेवते के चला जात हैं। जब भी मरफक रहे तब भी तू पूड़िए ले लेबे। ले पकड़ा, होमवर्क पूरा करके आवा, ना है चमड़ी निकोल ले तो है हम। ठीक है गुरुजी। ना फीस दे ना होमवर्क करा। हमरो देखबा गुरुजी। हाँ, लल्लू दिखावा होमवर्क। हाँ, ल्या। सब करे, ई सवलिया काहे ना लगाया? सवलिया लगावत रहे, ओके जौन अटे सुतवे ना मिलत रहन। कौन सूत? अरे, वो का कहा थे न ओका? कटिया बिनत रहा कि सवाल लगावत रहा? अरे, वो जौन ओका कहा थे, का कहा थे न? सूत्र, सूत्र। अच्छा, वो सूत्रवा ओका मिलते ना रहन, का करी? वो सवाल ना लगावत रहा, तू सूत सूत करत रहा, तू खटिया बिनत रहा, हमका चूतिया बनावत रहा। खटिया बिनत रहे? और का करत रहे? हाँ गुरुजी, पाल आए ने खटिया हमेशा बिनत है। तब तो कहा था सवाल मार टूट गया है तोहार करिया। इनका पूरा लगाओ, पूरा लगाओ। इनका देखा गुरुजी, का लिखे हैं यहाँ? ई का लिखे हैं यहाँ? है कि तू? ए, ए। बह गया है सारे। ढोलक सहूर होता है और का निका करता है? ई लिखे यहाँ। ये लिखे यहाँ, I love, love, love you. ये पढ़े आवत है? यह तू सबने करबे, पढ़ा थोड़ी आवत है, अब यह करबे। बड़ा हो जाता है, यह करबे। ये नहीं लिखे यहाँ। कहाँ रहा था? हाँ, अरे। ई का खाए का है? ई का बा? गुरुजी, ए कहा तहाँ गरहे नेवते मछरी खाए रहनी, बरे भागत तहाँ। क्या सर, बैठ। नहा गया है नहीं? पवित्र कर देता स्कूल सारे। तू सांगड़ी आके ही गंदगी मचाया है। दूरी रहा। जो नेवतो खा गल कर है ना? नहा गया है कि नहीं? हैं? नहा गया है? गुरुजी, गुरुजी। ना, ना, है, मैं कहा था गुरुजी। गुरुजी, का के पाथर पड़ का खात बा। क्या बात है? पाद दे का गुरुजी? भाई मारा जा पहले आपन मटल्लू। खड़ा। घरे से कुछ सब्जी उब्जी अबकी बोया है? ई का गंदा गंदा इशारा कर, बैठ चल। तोरे समझ में आवत है का कहत है? गंदा गंदा ई का? हाँ, हमरे समझ में आवत बा गुरुजी। ए कहत हाँ। हाँ। भांटा बोए हाँ। हाँ। कोहड़ा बोए हाँ। हाँ। लौकी बोए हाँ। अरे यार। समझे में ना आई। अरे, हमरे साथे पढ़त हन, समझे न पउबे। ई सब इशारा करता है, ई सब, ई सब। नाही, नाही गुरुजी, उ सब जिन समझाए, ये बोए यहाँ खेते में। ई बतावा। हाँ गुरुजी। क्लास में झगड़ा काहे न करे चाही? क्लास में झगड़ा काहे न करे चाही गुरुजी? हाँ, बतावा। क्लास में वहीं पर ज्यादा झगड़ा करी, तो ये बारे पूछत हाँ का? गुरुजी, क्लास में झगड़ा यह बरे न करे के चाही कि परीक्षा के समय कब केकरे साथे, केकरे पीछे बैठे के पड़ जाए। हाँ, नाही तो नकल ना कर पउबे ना। सही, नहीं, नहीं गुरुजी। यही द्वारा तू जब देखा इनके चुटकी कटबे, उनके उचरबे। हाँ, ये तो। कल्लू। हाँ सर। खड़ा हो जा तो। एक वाक्य पूछत ही, ओका इंग्लिश में ट्रांसलेट करके बतावा है। पूछे सर जी। सुना, बसंत ने मुझको मुक्का मारा। बताओ इंग्लिश में। इंग्लिश में बताओ का? हाँ, इंग्लिश में। बसंत पंचमी गुरुजी। गुरुजी, बसंत पंचमी बीत गए का बतावत हाँ? बसंत पंचमी ऐसे बोला जाता है, बोला जाता है कि बसंत पंचमी। अच्छा, पंचमी। पंचमी। हाँ, बैठो। इनके सब साथ एडमिशन कराए के हमहू फंस गए ही। कहत ही, पढ़ाई लिखाई बहुत होइ गए। हाँ गुरुजी। ना, अब कुछ ऐसा दोहा वोहा सुनावा, मजा सा आ जाए। खड़ा हो जा लाल तो। लाल ना है भाई, कहबा गुरुजी पियर, हमार लल्लू नाम है। अरे होइ गया, तोका लाल मतलब बेटवा खड़ा होइ गया। अच्छा गुरुजी। हाँ, तू समझत है लाल पियर, लाल पियर ना कहत है। दोहा, कवन दोहा सुनाई? दोहा ऐसा सुना, मजा आ जाए। अले गुरुजी सुना फिर। रामचंद्र जी कहन सिया से, एक दिन कलयुग आए, अब मनसेधू घर में बर्तन माजे, मेहरारू मौज उड़ाए। ओ जी यार, एकदम सही बात कह गए रहन। और ससुर मूड़े पे हाथ धर के रोए, ऐसा कलयुग आए। हाँ, रामचंद्र जी सही कह गए रहन। हाँ गुरुजी। कलयुग आ गया है, अब मनसेधू बर्तन रगड़त है, अरे एकदम बिल्कुल रगड़त है की। हाँ, मेहरारू अपन मेकअप कई के बाजार घूमत है। अरे एकदम टिकटॉक पे एकदम ऐसे ऐसे नाचत है। का भा गुरुजी? गुरुजी। का भा राम दुलार? कहत ही आज बहुत खांसत है, बासी माठा उठा पी के आया है का? नाहीं, माठा उठा तो नाहीं पिए ही यार। अरे यार। अही रही के माठा पियत रहा, हम पंडित ही भाई। हाँ, हाँ। माठा पूड़ी खाई थी हम। अच्छा। हाँ। आज पंडित जी जाने। का भा? हमरो मेहररुआ ना आए दी। अरे यार राम दुलार, तू तो हद कह दे, आई कौन कौन बात करत है ई सब? आए, खबवा ना दिही। कैसे बोला कि आज मेहररुआ हमार खबवा ना दिही से यार? और पगार पानी, पैसा कौड़ी, साग सब्जी, वो कहीं कि आज जात हा। लंबा लंबा, इतना बड़ा बड़ा का होत है गदेलो? भाटा। भाटा ले आया। तो हाँ, मेहरारू भाटा बहुत खात है। गुरुजी, कम पढ़े लिखा है का? ये जनता है, हाथ देहाती भोचड़ आए। अरे, इतनी बड़ी बड़ी का वा लाल लाल होत है? टमाटर। टमाटर का जी, ले कहाँ से इनका आया? चपरासी में भर ले है, इस मरिए लिख दे इसको वो। प्रिंसिपल साहब जो ना मारत है ना, टिकाई देते। प्रिंसिपल का है घूस। मर्द ना देते। जानता है पंडित जी, हाँ। अब एक ठी समय आवत गया है, हाँ। कुल होत है, इतना बड़ा बड़ा उज्जर उज्जर। इतना बड़ा बड़ा उज्जर उज्जर? हाँ, वो काट के बनत है। कोहड़ा तना कहा था? लौकी न हो? नहीं, दोनों जने आहा वैसे गुरु, वैसे चेला। एको जने, अरे गोभी। हाँ, गोभी। हाँ। आँख न दीदा, मलई मलीदा, इनका देखत हा, जौन जौन अबहीं गोभी। तोहरी के ना, हम कौनो ऐसे सही नीक नीक खाइत है। अब का हम जौन आटा सड़ा खाइत का? अरे तू लड़कियां से ना लड़ा, बात का है का बतावा? ये कहत है गुरुजी हमार पगार दे। पगार अबे रुका रहा, लड़कियन का फीस आ गया तब दीन जाए। अने पंडित जी। बतावा। ये सब कहाँ तोका फीसिया दे? हाँ। इनके जब बाप महतारी देत हन पैसवा, हाँ, हाँ। ते आवत है रमेश के दुकान पे। हाँ, हाँ। हमहू टहरत घूमत रही थे। हाँ, हाँ। उन्हीं के में लेबी चू। अरे रहा दे राम दुलार, हम समझ गए, रहा दे, रहा दे, तू हम समझ गए भाई, उल्टे सीधे बोलबे, लेबिन चूस, चूस। हाँ, हाँ, उहे एक खरीदत, आ लप्पा, लप्पा। हाँ, हाँ, चाटत चलावत है ना। हाँ। हम समझाता ही ना, तू वही मरबे बेकार कर देबे सब। ऐसा है कि अब चला, ये सब बंद करें। हाँ। अने गुरुजी, हाँ, बतावा। अब लड़कियन को छुट्टी दे दिया। हाँ, हाँ, समय हो गया। चली घरे। हाँ, हाँ। अब की एतवार का हमारा प्लान है। अरे यार, राम दुलार तो हद कर दिया। प्लान नहीं, पलान कहा था, हाँ, महाराज, पलान। हाँ, इनका सब एक ले चलब टूर। टूर ना भैया, वो घुमावे टहरावे। हाँ। हाँ, टूर पे। हाँ, इनका ले चलब। जानता हो, कल्लू, लल्लू, मतल्लू। हाँ भैया, हाँ गुरुजी। सब कहू पैसा जमा कर दे जा। अब की एतवार के चला तो सबका मनगढ़ घुमाए लाई। मनगढ़? हाँ, मन का मोहे वाली जगह है मनगढ़। सुने यहाँ? हाँ, हाँ, सुने ही गुरुजी। चला फिर पैसा जमा कर दे जा। छुट्टी, कल छुट्टी, परसों आना, और चना भुजाए के ले आया पंडित जी के मुँहे। अरे यार, राम दुलार, तू तो एकदम हद कर दिया, तू जा, तू जा, एकदम से मारे ऐसे होत है चपरासी, पढ़ा लिखा ना रहा तो मास्टर का खोपड़ी फोड़ डाला। मास्टर खोपड़ी ऐसे रखी ले है गुरुजी, इनका सबका। इनका हम की हम छुट्टी दे देब, आँखी से आना रह गया, हम मुँहे से आना रहे हैं। और का जानी हेमू लखाथन कि ओहमू लखाथन। का भगवान जाने, बहुत छुछेड़ा हो गया है, पता ना जवानी में कैसे रहा हूँ। चला छुट्टी हो गई, पैसा जमा कर दे जाए, टूर चला गया है एतवार का। ठीक है गुरुजी। हाँ, चला, चला, ठीक है।